सब मिलकर बजाओ ताली, मेरी मैया करेगी रखवाली। जय हो। सब मिलकर बजाओ ताली, मेरी मैया करेगी रखवाली, मेरी मैया करेगी रखवाली। बूढ़ा, तू काहे नहीं सुनती बाटी? हम कहत बाटी कि हम नौ कन्या खवाए, तो हमरे पीछे काहे पड़ी? हम का कहत बाटी रे? हम का कहत बाटी? घर फूंक ते, घर फूंक, खवाओ नौ कन्या। नौ कन्या खवइहैं, लांगुर खवइहैं। हे भगवान हो, इतनी बड़ी पंडिताइन बनी बाटी, पुजराइन बनी है। ये दादा, का सबेरे सबेरे शुरू होइ गए सास पतोह में, बड़की जिज्जी और बूढ़ा हरदम लड़त रहत ही दादा। आज ये दादा, आज अष्टमी हुआ, आज कन्या खवावा हुआ, आज महाभारत ये दुइ जनी शुरू कर दी। नाते जल्दी उठी गएन, सबके बर बिस्तर हटाई के, सोचेन थोड़ा साफ सफाई करके, आज लिपाई पोताई करके कन्या के खवावे पर कुल हटवाए दे। यहाँ इनके दूनो जनी के होई गए शुरू। तोर दिमाग खराब होइ गया बा? मार हो देखा, अष्टमी हुए, नवमी हुए, पंडित के बुलावे बा, होम करावे बा, कन्या खवावे बा। हे भगवान, नवरातन जब से लाग बा, ये घर फूक तमाशा किए हैं। ये बड़ी दानी भाई माई नहीं के। बिहान, बिहान तो एक थरिया इन्हें चाही, वो का छुइहैं, का दान करिहैं, दान करिहैं। ई बनिवरिया नास काटा जेतना कमात नाई, ओसे ज्यादा तो ई घर फूंकत, बड़ी दानी बनी बा। हे भगवान हो, ई तो पुजारिन बन जाए, जा पंडित के घरे चले जा, पंडित के घरे जा, पंडिताइन बन जा। अच्छा ई बताओ, अपना तो बुढ़ापा जो आई गए बा, 10 रुपया केहू के हाथे नाई धरती, का चाहत बाटी हम हुआ करी? तोरे खान हम दलिद्दरी नाई है। पूरा कंजूसी के पेड़ बाटी। ओ देखो, कन्या न खवाई, हवन न करी, कोई दान पुण्य न करी, माता जी के लिए कुछ न करी हो। जब देखो तो न कौनो पूजा न पाठ। जब से आए तब से घर में पूजा पाठ हुए लाग, तनिका भगवान सबका घर में सुख शांति दीन। लेकिन ये देखो दादा, बूढ़ा, कौन कमी बा? कौन चीज की कमी बा? तोहरे नाते ना, तोहरे नाते घर में लक्ष्मी बास नाई अच्छे से करे पाई है। मार धन भरा बा, हर चीज बा, और तोहने पे नहीं दलिद्रपन, मन में खाली दलिद्रपन बा। ये चीज हमें खर्च करे ना देती, दान पुण्य करती, इनके जीव निकरत है। जा नैहरवा से मंगाई ले, तब दान कर बैठ के ना, काहे नहीं तोर नैहरवा से मंगौते? नैहरवा तो कुछ देखे नाई रहू, यहाँ आई गए, पाई गए अधिकार है, तो अपन लुटावती हो। हमरे नैहरवा में से नाई होत, हमरे नैहरवा में हमार माई बहुत दानी पुण्य है, इमे नाई है, गरीबन के खवाई, पंडितन का दान दियब, हर धर्म कर्म में खर्च करब, इमे नाई हुआ, मंदिरे में जाब, ए तोरे खान नाई कि जिंदगी में कबो माथा ना टेको भगवान का। अरे बाप रे, गजब तोरे दोनों जनी दादा सबेरे सबेरे महाभारत छेड़े बाटी। ई का बताओ, आज अष्टमी हुए, हमसे कहू जीजी कि तू तैयारी करो, हम हर साफ सफाई हर चीज के तैयारी करते कि कन्या का बलाए बाटी, नेवते बाटी। ये दादा हो, ये बैठ के दोनों जनी लड़ती बाटी हो। हम लड़त हई, हम लड़त हई? ये बूढ़ा देखत ही हमार पिंड छोड़ती ही। का जनी कौन कर्म की कि हम इतना दुखी हैं, इनके नाते इतना परेशान है कि भगवान हमारे हर चीज दिहे हैं, सब कुछ दिहे हैं, लेकिन हम एक ठो औलाद का सुख नाई दिहे ये बुढ़िया के नाते। और तने पे बुढ़िया, ये बुढ़िया हमें न दान करे दे, न पुण्य करे दे, न कोनो अपने मन के रहाई दिए। जब देखो तब इतना तो काहे कम कमाथिन का, हमरे मालिक कम नाई कमाथी, बहुत कमाथी, हमरे खर्च करे भरे बहुत कमाथी। अरे दादा, इनके मालिक हुआ है, ये दादा हम तो जनते न रहन। ये दादा हो, बेटउआ हमार वहीं से ला रही हो का? वहीं से ला रही हो तो मोटकनो, मोटल्लो? तब ना किहे होती बियाहवा, राखे रहती हो, का कर की हो बियाहवा? जिज्जी, अब अम्मा दोनों जनी लड़ ले जाओ, हम जात बाटी, लड़ो, लड़ो अच्छे से, मार कर ले जाओ, लाई लाठी डंडा मार करो, जात बाटी हम भाई साहब के और बुढ़ऊ के सबका बताई थे। एक छोटो काम है घर मा अगर शांति से होई जा दादा, पता नहीं कितना करकचिया ई घर बा। ये सास पतोह जब देखो तब हरदम लड़ते रहत ही, हरदम लड़ते रहत ही। अच्छा हो, अच्छा हो, धन्ना सेठ के घर के आ हो तू, लड़त रहत ही, लड़त रहत ही। हो देखो या नहीं देखो, सुब बोले, सुब बोले चलनियो जेकर बोले, जेकरे 72 छेद, ये दादा, ये नहू बोलती हैं। ओहो, मोटका के साथे रह रहे नहू बिगड़ गई, छिपकली ऐसा आए रही, आज इनके बड़ी बात ही आवती बा। अम्मा हमसे ना लड़ो, लड़ो जाए के, हमसे ना लड़ो, हमरे पीछे ना पड़ो, हमें ना कुछ कहो। आज हम लांगुर एक ठो नेवतेन, सोचे नौ ठो कन्या खवाए दियब, पंडित के बिहान हवन कराए, भोजन कराए दियब, लेकिन ये बूढ़ा हमें शांति से कुछ करे नाहीं देती। एतना ये करकच किए हैं हमरे जिंदगी, का बताई। अपने नैहर से मंगाए ले, ओकरे बाद कर। जितना अपने धन तोका लुटावे के हो ना, अपने नैहर से मंगाए ले, और मंगाए के जितना दान पुण्य करे के कर। हमरे घर मा से हम तेरिन नाई देतू हैं, ये ओथम ना रही तू कि तुहें तेरिन दे दे, हम तेरिन नाई देतू हैं। जाओ बूढ़ा, कवन यस दिन आई कि जौन हम स्वतंत्रता से अपने मन के कुल कर पाई। यस करकच ठाने हो, लेकिन करब तो है ही है। चला हो ललका, तू साफ सफाई करो, पूड़ी हलवा बनाइब और कन्यन के खवाइब, केला मंगाए बाटी, चुनरी मंगाए बाटी, कुल दियब, जौन इन्हें करे के होई तो कई लेइहैं। चलो करो तू, चलो करो तू आज, तुम्हें तो हम छोड़ब नाई, बनायो पूड़ी और हलवा। बड़ी दानी बनी है ये दादा रे। चलत ही, चलत ही बनवरिया के और बुढ़ऊस के, दोनों जने के बताइत है। जाओ, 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 जौन बतावे को बतायो, मैं तो डराइत नहीं केहू के। जीजी, का करे उनके मुँहे लाग गए सवेरे सवेरे। चलो आपन काम कीन जाए, जौन हमें लोग के करे के बा। उनके पीछे का सवेरे सवेरे लाग गए, उनसे बोले ही नहीं रहा कुछ। हम कुछ नाई बोलत रहन, हम कुछ बोलत नाई रहन, लेकिन ये जैसे कहीं काव करत बाटू, काहे सवेरे सवेरे फूले तूरे हम गए रहन, तब ऐसे देखेन, इनके कहीं कि कहाँ जाती बाटू, तब बताए दिहन। अब भाई घर का मनई हो का देखिए नाई, जनिए नाई, तो इतना ना बताई। ओहो, देखा ये शुरू होइ गई तब से। अब सबेर सबेर हम झाड़ुए लगावत रहन। जीजी, घरा तो बहुत नीक लागत बा यहाँ पर, बहुत नीक लागत बा। यहीं पहले पहले कन्या खवाई जाई। हाँ, ये तो सोचे रहन कि पहले कन्या खवाई देब, हवन कराई देब, तनिका सुबह सुबह हर चीज शुरू होई। माता जी के नवरातन चलत बा, लेकिन ये बूढ़ा काव कही हम। मैया दैदा चटक चुनरिया, हम दुल्हनिया बनबै ना। हो मैया दैदा चटक चुनरिया, हम दुल्हनिया बनबै ना। कैसे बनी हो, कैसे बनी माँ दुर्गा से काली, कैसे बनी हो माँ दुर्गा से काली, कैसे बनी? मैया बन गई थानेदार, भगत सब बने सिपाही ना। हो मैया बन गई थानेदार, भगत सब बने सिपाही ना। सिरवा पे मुकुट सोहे लीलरा पे बिंदिया, सिरवा पे मुकुट सोहे लीलरा पे बिंदिया, शेर पे सवार भई भैरो जी के दीदिया, शेर पे सवार भई भैरो जी के दीदिया। असुरन के होश उड़ल दैत्यन के निदिया, असुरन के होश उड़ल दैत्यन के निदिया, शेर पे सवार भई भैरो जी के दीदिया, शेर पे सवार भई भैरो जी के दीदिया। जयकारा शेरा वाली का, बोल साचे दरबार की जय। अरे तोह लोग के पूजा पाठ होई गे कि नाई भय भला? होई गे हो तो चलो हमहू कुछ खाए पिए के दो, हमरो भूख लाग बा। हाँ, होई गे बा। चलो देत बाटी, बनाए है खाई पिए काटी। लेकिन अम्मा हरदम लड़ा ना करो, नीक नाई लागत हम्मे। देवी चुप रहती ना, घर में करकच करती, चुप रहती भाई। चलो दियो, बुढ़उआ भूखान बाटिन, उनहू मांगत बाटिन। जयकारा शेरा वाली दा, बोल साचे दरबार की जय। जय माता जी। माता जी, हमरहू बूढ़ा का तनिका सद्बुद्धि दियो। ठीक बा, आओ तो लोग।